सबकी बाराती आई डोली तू भी लाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना। सबकी बाराती आई डोली तू भी लाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना, दुल्हन बना के हमको राजा जी ले जाना। का भय डार्लिंग, हैं? कौनो बात होई गा का? काहे इतना निराश होई के कहत हिउ, हैं? अरे डोली बारात हम लाइब नहीं? खाली वही से कहो डार्लिंग, डार्लिंग। हमारे अम्मा जब दूसरा जगह ही बियाह तय कर गई है, तब खाली किसे लेसन लाई के चाटे हो। हाँ, बता ले, हमार शादी दम पे दम ही आवत है। हाँ, तो शादी कहूँ हाँ कह दई है कि नहीं? काहे नहीं शादी की बात करत हो? अरे डार्लिंग, गउँवे में शादी करब बहुत बड़ी बात होत है, समझो। तुहसे हम बहुत प्यार करीत हई, लेकिन तोहरे अम्मा से हमरे अम्मा से पटत नाई एक्को, हाँ, एक्को तिंचिक पटत नाई, इंच नाई पटत। तो तनी कोशिश करे के परी डार्लिंग, लेकिन जब तू ऐसन कह दू, तोहरे आँखी से आँस गिर गए, तो जानो कि हमरे आँखी से खून गिर गए डार्लिंग। तुहसे हम बहुत प्यार करीत हई, बहुत ज्यादा प्यार करीत हई। उतना हम का बताई, हम अपने शरीरिया के नाई प्यार करी, जितना हम तुहसे प्यार करीत हई रानी हमार। अब ऐसन बात है, तो हम बिहाने जात ही बात करे। तो पटत नाई तो कैसे उपाय करो ना? हाँ, काहे से कि हम दूसरे से शादी नाई करब, चाहे हम जाए पोखरवा में आत्महत्या कर लेबी, जान लिहो। हाँ, लेकिन सदिया हम तुही से करब। अरे स्वीट हार्ट, तुमसे हम सदिया नाई करब, खुदे हम जियब ना यार। और आज हम कुछ करी थे, जाके बात करी थे, रिलैक्स रहो। हाँ। मैं मुदरी मोरे सैया नगीना, बड़ निक लागे सजनवा ना, बड़ निक लागे सजनवा ना, बड़ निक लागे सजनवा ना। मैं मुदरी मोरे सैया नगीना, बड़ निक लागे सजनवा ना। जेठ मास मोहे गर्मी लागे, जेठ मास मोहे गर्मी लागे, ह टप टप चुअता पसीनवा ना, ह टप टप चुअता पसीनवा ना। मैं मुदरी मोरे सैया नगीना, बड़ा निक लागे सजनवा ना, बड़ा निक लागे सजनवा ना, बड़ा निक लागे सजनवा ना। मैं मुदरी मोरे सैया नगीना, बड़ा निक लागे सजनवा ना। लगते अषाढ़ गगन घन गरजे, लगते अषाढ़ गगन घन गरजे, ह रिम झिम बरसे सवनवा ना। मैं मुदरी मोरे सैया नगीना, बड़ा निक लागे सजनवा ना, बड़ा निक लागे सजनवा ना, बड़ा निक लागे सजनवा ना। मैं मुदरी मोरे सैया नगीना, बड़ा निक लागे सजनवा ना। अरे ये भौजी, भौजी हो। अरे का होइगा देवरू, काहे इतना उदास हो, हैं? कौनो बात होइगा का? अब भौजी काव बताई तुहैं हम, हाँ, काव बताई? अरे पहेली ना बुझाओ बाबू, बताओ का होइगा? अरे भौजी, जौन अपने घर के बगलिया का घरा नाई है, हाँ, चटकीली काकी के, उन्हीं के लड़की जौन है रिमझिम, हम उन्हें बहुत पसंद करीत है, प्रेम करीत है, उन्हीं से बियाह करब। अरे भैया, ई तू का गजब कई दिहा, हाँ? का गजब कई दिहा? तोहरे अम्मा से देखा देखी नाई है मुँह, हाँ? अब हमरे लगे कौने सहायता में तू आई गया? हम एम्मे कौनो मदद कई नाई पाइब, हाँ? अरे जानत है चटकीली काकी और तहारे अम्मा एकदम वज्र दुश्मन हुए, जब से बसा हैं तब्बे से। अब ऐसन काम करे के रहा, सोच विचार के काम करे के रहा ना। अरे भौजी, हम बहुत प्रेम करी थे, मरी जाब, जान लियो, मरी जाब हम। जो रिमझिम का नाई पाइब तो हम मरी जाब भौजी, मरी जाब। कौनो विधि कई कई हमार बियाह करवाई दो भौजी, तू ही कह सकती हूँ। हमरे अम्मा के समझाई के कैसो बियाह करवाई दो, बियाह करवाई दो भौजी। अच्छा रो ना, रो ना, कुछ आइडिया सोचे देव। हाँ, बहुत रिस्की काम है, काहे से तोहरे अम्मा से पटत नाई चटकीली काकी से, और चटकीली काकी के मुँह में अंगुरी डारब, जानो कि सांपे के बिल में अंगुरी डारब होए। हाँ, चलो ठीक है, घरे जाओ। अच्छा, जाबे घरे, उनके सोचब समझब। ठीक है भौजी, तो हम तोहरे पे एकदम निश्चिंत रहित है, डिपेंड हो जाइत है तोहरे पे। हमार रिमझिम से बियाह करवाइबू तू, हाँ? हमरे ही पे डिपेंड ना हो जाओ भैया, तुहू कोशिश किहो, लेकिन ई जान ले बहुत रिक्सी काम होए हैं। अब्बे चलो, अब्बे आई थे, अब्बे तोहरे घरे, हाँ। ठीक है भौजी, ठीक है। आगे बाराती पीछे बैंड बाजा, ए दूल्हे राजा गोरी खोल दरवाजा, गोरी खोल दरवाजा। आगे बाराती पीछे बैंड बाजा, आए दूल्हे राजा गोरी खोल दरवाजा। जल्दी हम रिमझिम डोली लेके आई थे, यहाँ तैयार रहियो। बहुत खुश होए के जरूरत नाई है। देखे अभी न मानत हिन काकी की नाई। हाँ, बताओ ऐसन काम का का बताई, अब अइसन काम में फँसाए दिन बाबू हम्मे। अब हमरहू हरदम कामे आवत ही नहीं है, हरदम कहूँ कहि दिया बा गाड़ी लइके तुरंत बेचारू चला जइहैं, तो इनके कामे ना हम हो पाई तो भौजाई के। चलो ठीक है, कोशिश करी थई, हाँ, ट्राई, ट्राई अगेन। भाई बहिन, अब तो 100 में 95% लव मैरिज बियाह होत है और 5% अरेंज। लेकिन हमार भाई बहिन, दीदी बहिनी, ये देख के प्यार करा करो कि कौन जात बिरादर हुए, कैसे का आगे पीछे सोच के कि शादी बियाह होइ जाए कि नाहीं, तब प्यार करा करो। हाँ, तो हमार जाने आफत में पड़ी गए। हाँ, अब देखो का चटकीली काकी कहत ही। लाओ, घास उखाड़त उखाड़त गए थक, लाओ दुई रोटी खाई ले, तब कौनो काम करी। हाँ। अरे ये काकी, का करत हउ अकेले अकेले? आओ मोटका, आओ, आओ बैठो। आओ, हम सोचन घास उखाड़त उखाड़त थक गए, सोचन लाओ दुई ठी रोटी खाई ले। अब बुढ़ौती के देह बाय, बहुत जांगर वांगर नाई लागत बच्चा, रिमझिमवा बाटे। मने बताओ, शादी करे के ओकर उमिर होई गई, वही घर मा बैठी रही, नाई सोची कि लाओ अम्मा अकेले गए ही घास उखाड़े, लाओ हम उठवाई लाई। अब बताओ, बूढ़ शरीर है हमार, मूड़े पर लादे लायक है घास? हाँ बताओ। उहै तो मने रिमझिम बहिनी के चाही कि तनी मदद कइ दी ना, लेकिन काकी कइ दो ओकर शादी बियाह है, रिमझिम बहिनी कइ दो शादी बियाह, जाए अपने घरे दुआरे। हाँ, और तहार एकदम आजाद रहबू, दुई रोटी बनैबू खैबू, तहार जिंदगी पार होई। यस अकेले रहि के या जवान बिटिया घर में रखब बहुत जानो सही नाई है। हाँ। अरे बहिनी, कहाँ से कइ दी बियाह? अभिन जानत हिउ कि पैसा कौड़ी बाटे नाई इतना वत्थू में, कैसे महंगाई में कैसे बियाह करी? हाँ, अब धीरे धीरे जो होवत है पैसा जो जाई तो शादी बियाह कहूँ देख के कइ दिया भाई। हाँ। ए काकी, एक ठी हम बात कहा चाहित है तुहसे, हाँ, लेकिन जानो हम आपन समझ के कही थई, हाँ, अब बुरा ना मानियो, गुस्साइयो ना, बहुत दिमाग से सोचियो, इज्जत गए इज्जत फिर मिलत नाई, हाँ। अरे का होइगा बहिनी, हाँ बताओ, काहे तोहरे बाते हम गुस्सा? जानत हू कि गाँव में तोहरे एक सिवा और हम केहू विश्वास नाई है, ना हम केहू आपन जानी। हाँ, एक ठी तू ही हऊ जेका हम मानित है, और तो आरी बगल हमरे कुल दुश्मन में बैठा है। हाँ। ये काकी, जानत हू रिमझिमवा जौन बाटे तोहरे, वही बगलिया जौन काकी नाई है, अरे वीरपुर वाली काकी, वनही के बेटउआ से दोनों जनी का इश्क चलत है। हाँ, और शादी बियाह लड़िकवा कहत है, हमसे चुप्पे से ही बातचीत हो भई है कि अगर कई दइहैं बियाहवा, तो चुप्पे से ही तो कहत रहा कि न दहेज लेबे न कुछ, खाली रिमझिम से बियाह कई लेबे और लइके चल जाबे बहरे बम्बई, वहीं रहबे, यहाँ घरहू नाई रखब। अरे बहिनी, तू का कहत हू, कुछ सोचत ही? हाँ, कुछ सोच समझ के बोलत ही मने कि ऐसे बोले जात हू? ई तो कहो तोहरे मुँह से निकला है, दूसरे का केहू के मुँह से निकला होत तो चपलियाई डारे होइत। हाँ, ऊ अगर एक यहाँ हम बियाह करब अपने बिटिया के वीरपुर वाली के यहाँ, वीरपुर वाली के यहाँ तो जन्म में नहीं बियाह करब, चाहे हमार बिटिया ऐसे कुआरे रह जाए तो ओकरे के यहाँ बियाह नहीं करब। ए काकी, दिमाग लगाए के सोचो, अब रिमझिमवा रजुआ दोनों भाग जाए तो का करबू? हाँ, केतना प्रयास करबू रोके के? हाँ, कुछ करबू, कुछ कई पैबू? इज्जतियो चली जाई। यस बढ़िया से बियाह होई जाई, इज्जत गई इज्जत नाई मिलत। जौन हम समझाई आपन समझ के, उ समझ लियो। हाँ, काहे से तुहे हम आपन महतारी समझित है, तुहे गलत नाई देबे शिक्षा। काहे से यहाँ तक नौबत पहुँच चुका बाटे कि दोनों भाग जइहैं जब बियाहवा नाई होई। हाँ, कलिया कुल बात होत रहा, हम लिहन सुन, यही के नाते धीरे से तुमसे हम बताई थई, जान लेव। और ऐसन है, लड़िका से कहि दे कि अपने महतारी से बतुआई ले, हाँ, वीरपुर वाली से। ओकरे बाद तोरे घरे रिश्ता लइके आवे, बियाह हाँ हाँ कइ लेव, चुप मार के, और बियाह कइ देव, कम से कम इज्जत से घरे चली जइहैं। हाँ, जौने फिर ई ना हो कि भाग जाए। बतिया तो बहिनी सही कहत ही, अगर भाग जाई तो हमार बहुत नाक कट जाई। हाँ, जौन इज्जत बनाए है इतना दिन से, वो इज्जत रह नाई जाई। सहिए कहत हो, चला ठीक है, तोहार बात मानित है। हाँ, लेकिन कहो वोसे कि वीरपुर वाली से हमरे घरे रिश्ता लइके आवे, तब्बे बियाह होई। हाँ, हाँ, अब्बे हम जाबे कहबे लड़िका से, हाँ, कि तोहरे घरे रिश्ता लइके आवे और बियाह होई। हाँ। चलो ठीक है बहिनी, ठीक है। रिमझिमवा इतना गुल खिलाई ली, सब में पता नहीं रहा है। हाँ, दुई रोटी का खाए के भुखिए मरी गई। हाँ, बताओ, ई तब्बे तो हमरे साथे ई घास ओस काटे नाई आवे, वही घर ही में रही, तब्बो हम समझ नाई पाएन। अरे काकी, तू चुप रही, अनजान बनी रही, जान लेव। हाँ, वही में भलाई बाटे। अगर कुछ करबू, मरबू करियबू, तो दोनों भाग जइहैं, इज्जत उज्जत बेच उठी, नाक वाक कट जाई कुल। ठीक है बहिनी, जैसे ते कहबे वैसे करब। हाँ। चलो भैया, बहिनी, दीदी, एन्हे तो कैसो लिहन मनाए। अब चली थे वीरपुर वाली काकी के लगे, देखी उनका का रिएक्शन है। हाँ, बात अगर जम जात तो रिमझिम और राजू के बियाह होइ जात है, बैंड बाजा बज जात ही गाँव में। हाँ, और नाई तो कुल जइहें भाग तो इज्जत गए इज्जत नाई मिलत। यही नाते महतारी बाप के बहुत सोच समझ के बात करे के चाहिए और बात ध्यान से रखे के चाहिए। हाँ, तो काकी हमहू चली थे घरे, हैं? अब अपना चलो, अब साँझ होवत है, हैं? चलो दो रोटी और खाई लो खाना वाना। और ऐसे भूख प्यास ना छोड़ा, तोहरे ही रिमझिम का बियाह होइ जाई, तुहीं छुट्टी पाई जाबू अपन, अकेले रहबू, दो रोटी सकबू, खइबू। हाँ। ठीक है बहिनी, जाइत है, हमहू घरे जाइत है, लेकिन हम नाई जानत रहे रिमझिमवा हमरे यस कई देई। अरे काकी, सभई अपने लड़कन पे विश्वास रहत है। हाँ, चलो, लड़की हो नादानी कई गई है, चलो कौनो बात नहीं है। बताओ भला भाई बहिन, हमरे घर में का मजाल है, केउ फल फूल खाई ले, सड़ी जाई, लेकिन केउ खाए वाला नाई है। हाँ। ये अम्मा, का करत हिउ? आई कुछ नाई बाबू, ये फल फलूट रहा, तोरे सबका तो मुँहे नाई बाटे, जरी गै बाय। तब सोचन कि जौन सड़ी गै हो बहाई दी, जौन नीक हो खाई ले और दई दी, बगलिया खाई लेइहैं। ये अम्मा, तुमसे हम कुछ बात बतियावे आए ही। अब बतियाओ, का पैसा वैसा चाही? नाई, पैसा वैसा नाई चाही अम्मा। कहित हई हम ना, चटकीला काकी जौन है, उनकई लड़की जौन है रिमझिम, हम वही से बहुत प्यार करित हई। और हमार शादी वही रिमझिमवा से कइ दियो। तोर दिमाग तो नाई खराब होई गवा? चटकिलवा के बिटिया से हम बियाह करब तहार, अपने घर के पतोह बनवाइब ओकरे बिटिया के? हाँ, एक आँखी नाई हमें देस है। हाँ, हम वैसे करब बियाह का अपने बेटवा के, एक्के बेटवा हमरे। ई कुल नाई चली, बियाह उआह नाई करब, चाहे मरो चाहे जियो। अगर तू अम्मा बियाह नाई करबू तो हमहू भागी जाब रिमझिमवा के लइके। यहीं रहियो तू अकेले। एक्के बेटवा बाटे तोहरे ना, बिना बेटवा के रहियो। अब अगर हम बियाह करब तो रिमझिमवा से करब। हाँ, अब कौन तोहरे सबका ऐसन दुश्मनी बाटे कि ये खाली पहिने ओढ़े देख के जलन होई एक दूसरे के तोहरे सबका? हाँ, आ चटकीली काकी का काहे देख के इतना गुस्सा थी, काहे नाई पटत? ई जान लियो अम्मा, अगर रिमझिमवा से हमार बियाह ना होई तो हम केहू से बियाह ना करब और ओका लइके भाग जाब, जान लियो। हमार आखिरी फैसला ही है। अब जाइत है हम, हाँ, सोच विचार लेहू तब तस बतायू, और नाई तो शाम का तैयार होइ जायू और चटकीला काकी के यहाँ जाए के रिमझिमवा क हाथ माँगे खाई। हाँ, हमार आखिरी फैसला ही है, चाहे फैसला समझो, चाहे रिक्वेस्ट समझो, चाहे जौन समझो। हाँ, यानी कई लोग के दुश्मनी खातिर हम आपन प्यार कुर्बान कइ देई। हाँ, पता नाई कहाँ एक एक सोच लइके बैठी रहथिन। का हो काकी, बहुत अकेले अकेले फल खाई जात है। अरे आओ बैठे, बैठो बहिनी, तू खाई लेव, आओ बैठो। का भय काकी, काहे तहार मुँह उतरा है, काहे तहार दिमाग गरम है, कौनो बात होई गा है घर में? अरे बहिनी, तुमसे काव छिपावे के बा मोटका, वही हमरे रजुआ जौन बाटे, चटकिलिया के बिटियावा कौनो जादू कइ दिस करतब, हमरे बेटउआ के लिहिस फंसाए, और रजुआ कहत बा हम बियाह करब तो रिमझिमवे से, और नाई तो हम भाग जाबे ओका लइके। बताओ, हमार तो दिमागे नाई काम करत है। ए चाची, बेटउआ से बढ़ के कुछ बाटे का? ओमे सोचे विचारे के बाटे? एक्के तोरे भगवान बेटवा इतने मनौती दिए हैं ना, और का ओमे सोचे विचारे के है? अरे तहार चार दिन का जिंदगी है, रहे के है उन्हीं के साथ है, तो आपन करे बियाह चाहे जौन करे, आखिर में भाग जइहैं तो एक ना एक दिन घर लौट के अइहैं ना, तो काहे ना इज्जत से कइ दो बियाह। काकी हमार बात मानो तो बियाह कइ दियो, आ दूनो रहे खुश। काहे से कि हमहू ई सुने ना ला में नेरे कि एनहन कहत रही ना कि जो बियाह नाई होई तब भाग जाबे। सही में मोटका ऐसे सुनियो है? हाँ, हाँ चाची, हम तो सुनन है ऐसे कि ऐसे ही तहार रजुए कहूँ बतुआत रहा है कि जो अगर नाई बियाह किहिन तो हम जाब भाग। हाँ, और बियाह करब नाई केहू और से, करब तो रिमझिमवे से करब। यही के नाते हम खुदे आए ही काकी, यह कुल देख के। हाँ। बहिनी, रिमझिमवा कै तक पढ़े बाटे, ओकरे का आवत है, कुछ बनावे खियावे आवत है? नहीं तो ऐसे गोगा के बसंता हुए माई खाना पने। अरे चाची, माई के तनको नाई पड़ी बाटे, कहाँ चटकीला काकी और कहाँ ई रिमझिमवा। इंटर तक बीए किहे बा, इंटर किहे बाटे, और खाना वाना इतना बढ़िया बनावत है, लाजवाब एकदम। हाँ, से उंगली चाटत रह जाबू, सिलाई, कढ़ाई, बुनाई, ओकरे काम नाई आवत, ओकरे कुल आवत है। सही में मोटका, तो ना होए तो लाओ, हमरे बेटउआ से बढ़कर नाई बाटे, लाओ ना होए, चलो, चलो तुहू हमरे साथे चलो, रजुआ चले, ना होए तो रिमझिमवा क हाथ मांग लाई चटकिलिया से। हाँ, बियाहवा तय होई जाए, आखिर में हमरे बेटउआ से बढ़कर दुश्मनिया थोड़ी ना बाटे, कहूँ कुछ होई जाए तो का करब हमरे एक्के बेटवा। हाँ चाची, तो शाम का तैयार रहियो, शाम का आज चलब तब साथे। हाँ, रजुआ के लिया लिहू। हाँ, बियाह होई जाए, दोनों रहे खुशी मन से, और का लेना देना है तहार का काकी, चार दिन का जिंदगी है, रहे के है इन्हीं लोग के। हाँ। चलो ठीक है बहिनी मोटका, तू कब्बो गलत राय नाई देबू। हाँ, चलो ठीक है, तो शाम का आयु। ठीक है, ठीक है चाची, अगर हमें लेट हो जाए तो हम वहीं आई चटकीले काकी के यहाँ। ठीक है, बाय। अरे ये चटकिलिया, चटकिलिया रे, देख तोरे दुआरे पे के आई बाटे। हाँ, सबरी के घरे राम आई हैं, तोर भाग खुल गए, तोरे दुआरे पे हम आई। चटकिलिया रे, ये चटकिलिया। अरे अम्मा, ऐसे बोली जात है? अब चटकीला काकी तहार समधिन होवे जात ही। हाँ, तनी ध्यान से बोले तमीज से, तोरे पतोहे का महतारी बने वाली हैं। अरे हम तो भुलाई जाइत है, एकर मुँहे देख के हमें गुस्सा इतना आई जात है कि अब एकरे घरे हम जीवन में नाई गोड़ काढ़े रहे, लेकिन अब का बताई बच्चा, तोहरे खातिर चाहे जौन करे के पड़े। का हुआ बीरपुर वाली, रस्सी जर गई, ऐठन नाई गई? तहार अकड़ अभी ना वैसे ही बाटे। हाँ, कौने कामे हमरे कुटिया में पधारे हो बताओ? काउ गर्ज लग गई? कहत रहे ना कि गर्ज तो राजो के लग जात है। हाँ, तो तू का इंसान हो बताओ, कौने कामे आई हो? अरे चटकिलिया रे, ते तनी तमीज से बोले। हाँ, वह तोरे अकड़े वही न बाटई। और ते नाई जानते ते अब झुक के रहो, तोरे बिटिया के हाथ मांगे आई अपने बेटवा खातिन। तो बिटिया वाले हमेशा निगाह नीचे कई के रहथिन। हाँ, ते निगाह एकदम नीचे कई के रहो, मुड़ी तरह कई कई, ते लड़की वाली हो। ये बीरपुर वाली, आज करी कौनो रिवाज खत्म होई गया लड़की और लड़के वाले। हमारे लड़की तोरे लड़का से कम नाई बाटई। हाँ, कि नीचे हाँ, मन हो त बियाह करो, नाहीं तो आपन रास्ता नापो, हाँ। अरे चाची, ए काकी, मने दोनों जनी मार कइ लेबू, हैं? अरे रिश्तेदारी में रिश्ता बने वाला है, तनी प्यार मिठास से अब दोनों जनी रहो। सबई कहत है अपने घरे दुश्मनों के पीढ़ा दई जात है। चलो बैठो माई पूता, अब ते पीढ़ा दे चाहे ना, हमरे पतोहे का घर होए वाला है, तो हम अपने मन से बैठब रे चटकिलिया। अच्छा, अइसन बा, तोहरे लोग लड़ाई खतम करो और रिमझिम का बुलाओ अम्मा, देखो रसम करो, चलो। अरे ये रिमझिम बहिनी, रिमझिम बहिनी हो, आओ। आवते होइहैं, रिमझिम तैयार होइ गई। देखो मम्मी, रिमझिम आई गई, देखो नजर हटते नाहीं है, कितनी सुंदर लागत ही रिमझिम हमार। अभी देखे नाहीं रहो चाची, ये हुए रिमझिम बहिनी। चलो कम से कम अपने अम्मा तो नाई परी है लड़की, लड़की ठीक है। चलो हमरे बेटवा खुशी है, हमरो खुशी है। तब चटकीला तोरे किहाँ हम 2 महीना में शादी के डेट रखित है, हाँ बियाह होइ जाई। अरे बताई दियो काउ लेबू दहेज वहेज? तू हम्मे दहेज दे पाइबू चटकैला? तू कब्बो हम्मे दहेज ना दे पाइबू। हाँ, हम्मे दहेज चाही नाहीं, दहेज के विरुद्ध हम रहित है। हाँ, दहेज के बात कैसे निकाल दिहू? हम्मे ये एक ठो लड़की लइके जाबे, हम्मे दहेज वहेज नाहीं चाही। अरे अब दोनों जनी हंस देव, समधिन समधिन होइ गए। लेकिन वीरपुर वाली, हमरे बिटिया से हमार दुश्मनी ना निकारियो। हाँ, हमरे बिटिया का मानियो। अरे चटकीला, तू सुधरबू नाई। चलो ठीक है, आज से 2 महीना बाद है, शादी फाइनल होइ जाई है। शादी पतोहे के अपने हम लइ जाब आज से 2 महीना बाद। तब चलित है अब चटकीला। ठीक है, ठीक। होए चाहे जउन वीरपुर वाली चाची, लेकिन पतोह बहुत सुंदर पाई हो तू। हाँ, अरे तो केकर पतोह हो, हमार पतोह हो ना। चल दखिनैया एक ठो गाना गाई दे, हमरे पतोहे का परछ ले, और मोटका परछ ले जल्दी से, हमार पतोह जाए के आराम करे। परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछन को निकली जो मोटका जिज्जी सुहागन, परछन को निकली जो जिज्जी सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। परछ लो हो जेठनी धीरे धीरे, परछ लो हो जेठनी धीरे धीरे, परछन को निकली जो जेठनी सुहागन, परछन को निकली जो जेठनी सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। चलो ठीक है, अब बहुत होइ गए हैं। चलो ठीक है, हमरे पतोहे का आराम करे दो। चल पतोहिया घर में आराम करब। आज पतोहिया के चूल्हा रसम छुआई कइ देई, काहे से आज होइ गई 1 महीना बियाहे के। हाँ, अब चूल्हा छुई ले, अब कुछ बनावे। आज मोहल्ला में सात आठ मेहरारून के बलाई लिए थी। हाँ, पतोहिया हमार बनाए खियावे, मोटकी बताए, बाकी बहुत गुनी ढंगी बाटे। हाँ, अब ब्लाउज व्लाउज कहूँ देवे के जरूरत ना है, अब घर ही में आई जाई। हाँ, चलो एक पतोह लाए से एक फायदा है, सुंदरो है और गुनो ढंग है। तो जाई पतोहिया से कह दी, पतोहिया, या पतोहिया रे, पतोहिया। का अम्मा, हमें बलाई है? हाँ पतोहिया, आज सात आठ मेहरारू आवत ही, और तनी खूब बढ़िया पूड़ी और सब्जी पुलाव कुल बनाई डारे और खूब बढ़िया तैयार हो जाए। हाँ, आज तो चूल्हा छुआई कई देई रसम। ठीक बा अम्मा, कही तो दिहन अम्मा से, लेकिन हमरे बनावे कुछ नाहीं आवत। मोटका भौजी कुल झूठ बोले रही है अम्मा से। अब हमार पोल खुल जाई, जानो ई घर में हमार पैठारी नाहीं लागी। चली भौजी के लगे फोन करी, बलाई उन्हीं बनावे, हाँ, इज्जत बचावे। पहिले से हमार इज्जत रहबे की है, हमार पतोहिया और इज्जत बनाई दीस। हाँ। ऐसन है मोटका भौजी, हाँ, हम बोलत ही रिमझिम, ऐसन है कि आज अम्मा सात आठ मेहरारू खाना बनौत लिए हैं, हमार चूल्हा छुआई करी हैं। अब भौजी हमरे कुछ नाहीं आवत है, इज्जत बचाई लो भौजी, आई जाओ, आई जाओ, पिछवा हम हई, हाँ, रसोइया घर में, वैसे पिछवा पिछवा कहीं आई जाओ, बनाई दो भौजी। अरे बहिनी, कब तक हम बनाई देबै? मान थई एक दाई आए हम बनाई देबै, लेकिन तुही तो बनावे पड़ी रोज, कोशिश करो बनावे के। तो इतना मॉडल जमाना है कि यूट्यूब पे देख देख चाहो बनाई डारो। ऐसा है भौजी, आई जाओ, आई जाओ भौजी, नाक कट जाई, आई जाओ। अच्छा ठीक है, हम आई जाइत है, लेकिन आखिरी बार, फिर आइब नहीं। हाँ ठीक है। ऐसन है, हम यही अपने घर से बनाई के कुल लई आई थे, दाल चावल पूड़ी सब्जी जितना हुआ थे कुल बनाई के और लई आई थे। हाँ, ई पीछे कहीं, काहे से हम तोरे के यहाँ वहाँ नाई बनाई पाइब। हाँ, बना के लई आवत है, उहे सबका खियाई पियाई देहू, लेकिन आइंदा फिर ऐस गलती ना होए। ठीक बा, ठीक बा भौजी। चलो, एक विपद से तो छुट्टी पाएन। हाँ, अब्बे बना बनावा आई जाई, पूड़ी सब्जी कुल खियाई देबे सबका। हाँ, तो जानू नाई पाई। हेलो बहिनी, रिमझिम तोहरे खातिर हमें बहुत मेहनत करे पड़ा, पसीना छूट के जान लियो। हेलो चुप्पे धैलियो और जाओ सबका खियाओ पियाओ। हाँ। लाओ भौजी, कुल सामान जल्दी से जाई, कुल रसोइया घर में धई दी। और कहब सासू जी से कि हम ही कुल बनाए नहीं, उन्हें कुछ पता नहीं है कि हमरे कुछ आवत नहीं, गुण ढंग नहीं बाटे, तू झूठ बोले रहो, नहीं तो हमें घरे में से निकाल दे। हाँ। बताओ ले, हमें मोटका आँखी में धूर डोरिया, मोटका हमसे छिपाई कि ये लड़की के कुल आवत है, सब कुछ गुण ढंग आवत है। आज इन्हें मोटका के हम बताई थे। अरे हम तोरन के गाड़ी चाली जान गएन, जान गएन। हाँ, कि तोरन के मिली भगत है। अरे बाप रे बाप, अब का होई? अरे भौजी, अब का होई? अम्मा ई तो जान गई पोल। अरे चाची, जैसन तू जानत हो वैसन कौनो बात नाई है, वैसन कौनो बात नाई है। फिर मोटका, फिर ऐसे कांड करबू, केहू के धोखा देबू, हाँ, फिर करबू? फिर बताओ, इतना बड़ा धोखा देबू? तोरे पे हम विश्वास किए रहन, तू हमरे विश्वास पे नाई खरे उतरू। तुही आज हम मारी डारब इन्हें तो हम बादिन देखब, हाँ, हमरे साथे इतना धोखा गद्दारी कियो? अरे चाची, हम्मे छोड़ देउ, हम्मे छोड़ देउ, अब अस गलती नाई करब, बहुत बड़ी गलती होइ गई, हम्मे माफ कइ देउ। तो ई पारिवारिक चक्कर में नाई पड़े के चाही, माफ कइ देउ, अब अस गलती नाई होई हमसे। देखो भाई बहन, हमरे साथे कितना धोखा, और जे धोखा दे ऐसे एक लतियावे मारे हैं, तो अगुआ जौन होइहैं ठिकाने आ जइहैं, तो गलत रिश्ता से नाई बियाह करवइहैं। तो भाई बहन देखो, जैसन कर्म वैसन फलनी। हाँ, मने हम बताओ, झूठ बोल के बियाह करवाए रहन, आज अपने करनी के फल भुगतत हई। तो भाई बहन जौन हमसे गलती भई, गलती अपना सब ना किहो। हमार वीडियो अच्छा लगा होई तो लाइक कमेंट जरूर कर दियो, सब्सक्राइब।